भाई यार, 2 साल के मेहनत एक दिन में पूरा खतम होइ गई यार भाई। फेसबुक आईडी हमार अंकित वर्मा वाला बेकार हो चुका है यार भाई। चैनल जैसे कि आप सब देख सकत हैं, ऊपर हम लगाई देते हैं स्क्रीनशॉट, उनमें हमारे 120 डॉलर बना रहा, 7200 फॉलोअर्स हैं, मगर सब खतम होइ गए यार भाई। गलती की वजह से, एक गलती की वजह से सब खतम होइ जाते हैं यार भाई। नवा एक चैनल बनाए हैं अंकित प्रतापगढ़िया, जात जाए, ओपे हमका ढेर सारा प्यार। जैसे पहले ओपे आईडी देत रहन, वैसे ही आईडी दे यार भाई। 2 साल के मेहनत यार एकदम चकनाचूर होइ गया यार भाई। आप सब देख सकत हैं यार, ऊपर पोस्टर लाग है, देख सकत हैं, 120 डॉलर बनी रही यार। पैसा हमारे ये महीना में आ गया, मगर गलती से फेसबुक वाले बहुत बार मैसेज करे, भाई हमारा आईडी ठीक कर दे, फेसबुक वाले सुन नहीं रहे यार भाई। आप सब सपोर्ट करें यार, आप सब साथ में है यार। इतना दिन की मेहनत हमारा सब माटी में मिल गई। आप सब बताओ चाहते हैं, अगर आप सबको फेसबुक आईडी में कुछ भी प्रॉब्लम रहा है, तो ओका यूट्यूब से देख के सही कइ ले अपने मन से, कुछ मतलब क्लिक मत करें, ना तो आप सब की आईडी बेकार हो सकता है। ठीक है भाई, ऐसे सपोर्ट करें, चलते हैं आगे। अब वीडियो नीचे में, अगर सपोर्ट नहीं, वीडियो रोज लाओ। ठीक है।